ए बचवा हिलावन, ए हिलावना, ज्यादा तबीयत खराब होइ का बचवा? ए बचवा, अरे उठ, दवाई ववाई खाइ ले। बाबू, का बताई, एचको आराम ना आवे। एचको ना आराम बा बचवा? नाही बाबू, हमें कतहूँ देखावा नाहीं त हम जियब ना, मर जाबै, मेहररुओ के सुख ना पाउब एकदम। हे भगवान, भरी जवानी में बेटवा के हमरे बीमार कइ दिहे। बचवा, अगर बचवा तू ना ठिकाबे, हमें चिलम चढ़ाई के दे रे? आय? अरे बचवा, बांगर जाए के दारू के लियाए हमार, हम तो वैसे ही मर जाबै। अरे हमार बुढ़ाई कैसे पार होए भगवान, अगर ये हमार लाल ठीक न होइहीं तो। अरे मोरे बपई, अरे बचवा, अब लागत बुढ़ाई हमार पार न होए, हमार लाल। का भा दादा? अरे बचवा, देखा न, देखा भैया, देखा का भा बे करे। ये तो बहुत परेशान बा दादा। अरे बचवा। दवाई ववाई ना ले रहा दादा? बचवा, दवाई बहुत कराए हम। हाँ। रच्चौ आराम नाहीं होत लाल। ए दादा, का बचवा? कोनो चक्कर ओक्कर तो नाहीं रहा? चक्कर का होत बचवा? अरे चक्कर होत है, तू ना जानत है, हमसे जानत है ना चक्कर। तू लड़की उड़की के पीछे तो नाहीं परा रहा? लड़की के पीछे? हाँ। बचवा, पीछे ना, एक दिन आगे परत देखे रहे हम। अच्छा। बस दादा, उहै चक्कर बा एकरे। दादा, एक काम करा, सुई दवाई एकर कुल बंद करा। तब का करी बचवा? बस जान ल न, ओझा नंबर 1 के आए बाटेन अपने गाँव में। कौन ओझा है बचवा? अरे बहुत बढ़िया है। अरे एक ताजुब की बात ना सुनता है? हमार पड़ियुआ बोलत ना रही। अच्छा। और वह ओझा के लगे गए ना दादा। हाँ। पता ना इतने बड़ा खान क्या दे गए ना। पड़ियुआ खियौते मान बलबलाए के लाग बोले। वो बोलत रही है? हाँ। अरे बाप रे। अब दादा एक बात और सुने। आओ। हम दुकान धरे रहे, गई ओझा किहे दुई लवांग फूँक के दई देहेन, और सझवा सबेरवा अंडवा दे दे तू बुझाई दे है हम सबे, और उसे लेत लेत परेशान नाई भए। एक बात दादा, इनकर मेहररुओ अंडो देत रही, हम दुई अंडा लोके रहे। बचवा, ऐसन बात बा ना? हाँ। तब तो हम अपने बेटवा के न लिया जा भैया ओझा के लगे, नाहीं तो वैसे हमार बेटवा वो अंडा दे ले। अरे दादा, ई बात नाहीं बे। अरे हम अंडा के दुकान धरे है। कहो गदहा के सारे, तोहका वैसे बतावे चाहत रहा न। तब तू ना जान पाओ था का हमसे अंडा देबे? चला आओ चली, लेट जिन करे। लाई चला लड़के के देखावा। हाँ बचवा, ले चला। हाँ चला। ले चला, हमार मदद करा बचवा तो। हाँ, ठीक दादा। ठीक है, ले चला। चला। ले चला। हाँ, चला है भाई, चला उठाओ तो। चला। बाबा प्रणाम। खुश रहा भाई। का हो, का बात बा? अरे बाबा, एक जने बहुत सीरियस हैं। हाँ। और उनके लिए आए का है। हाँ। अब चलता रह, देख लेता। हाँ। हाँ। आई है बगिया में? हाँ, बगिया में लिए का आई है। चला। चला आओ बाबा। ए, बरवा ले चला तो। हाँ, ठीक, ले चला। चला बाबा, चला, चला। बाबा, हाथ जोड़ते ही, बेटवा के हमरे ठीक कइ दे। 6 महीने से सुई दवाई करावत है, कुछ खात पियत ना, हाथ गोड़ टेढ़ होइ गई बा, खटिए। एकदम शांति से बैठे, शांति से बैठे, जैसा देखत जाए। अब आए दौलत के घरे जाए हैं। हाँ बाबा, वही हमहू चाहत है, बेटवा हमार ठीक। आयरू गैरू ओझा ना वहाँ देखत बा, उठा के ले आए अपने गोड़े से ना दौलत के जाए। आज बाद उधारी बंद कर देब हम। ठीक बा। खाली 5 मिनट देखा बस। ठीक बा। कुछ लई वही आई है, अच्छा तो अच्छा। चल अच्छा ठीक बा, रहाई दे। पहले रची आराम हो, फिर लिया के दिखाया। अच्छा, अच्छा। का बताई, के भूत प्रेत पकड़े ना आई है। तो बीमारी है, कहू दे है बहन दौलत के जाए, कौनो उपाय करहिन परे हमका, नाहीं तो बेइज्जती होए। दादा। हाँ बाबा। रची पीछे हो तो। ए, पीछे जाई। एकरे बहुत जबरदस्त शैतान पकड़े दादा। ए हाँ। जल्दी बताओ, जल्दी। खुल के, खुल के। अइसे ना मानबा। बहुत जबर शैतान पकड़े बकरे। बोल के है? खुल के आओ। आओ खुल के। अइसे ना मानबे ताई। बोल कहाँ खाए? बोल जा। बोल। तेरी शैताने की। बोल। बोल। बहुत जबर शैतान बात है रे। कहा था बोलता? बोल तो खुल के आ जा। रुको, दादा रुको, अब्बे, अब्बे दौड़त के जाए। रुको अब्बे दूसरा डुआला। एकदम दौड़त के जाए, रुको रहा, रुको रहा, 2 मिनट रुको बस। अब हमें उठ के भागे के पड़े, नाहीं त बाबू हमें सही सही मार डाले। अरे बचवा, चमत्कार हो गया। वाह बाबा वाह, वाह बाबा वाह। अरे बाबा, अरे बच्चा हमार ठीक हो गया बाबा। कहाँ गए? अरे उ तो उठ के गए। अरे तोसे कहे रहे वहाँ दौड़त के जाए, कहाँ घरे का होए भाग के? हाँ, घरहिन का होए बाबा। जा, एकदम सही कहे ना, हमरे यहाँ तुरंत हर मर्ज के दवाई में दौड़त के गहले। हाँ बाबा। बताए रहे तोसे सही से। हाँ बाबा। एकदम गारंटी सहित इलाज होत है। हाँ। जा तोहसे जात घरे। अच्छा बाबा, गोड़ लागत है। अरे कुछ दान दक्षिणा देहे जाबा। अरे बाबा, बहुत गरीब आदमी है। अरे इतना दवाई सुई कराया तब ना गरीब रहा, कुछ हमहू के चाहिए, अब लाल लड़के सही होइए। बाबा, यही नवरात्र में हाँ। दशहरा के तोहका दक्षिणा उक्षिणा दे देबे। हाँ। अरे हे पहलवान, पहलवान। हाँ। अरे सुना। का चेला? अरे पहलवान। हाँ। का बताई, जो चेलवा आपका रहा ना, हाँ। हिलौना, हाँ, हाँ। आज जौन 6 महीने से बीमार रहा। हाँ, हाँ, सही। अरे, एक ठे बाबा आए हैं, हाँ। और उन्हीं के लगे लिया के चला गए रहे। हाँ। और बाबा बहुत मारत, पहलवान, हम तोहरे लगे आए हैं, चला ओका बचा ले, बहुत मारे उ। अरे, तो कैसे मारत बाटे हो, कैसे मारत बा पहलवान चेला के? रुका, अब्बे चला कहीं उनका हम बताई थे। हाँ, चला पहलवान। चेला कैसे मारत है? चला पहलवान। कैसे कल्लू पहलवान चेला के मारे तू? हाँ, कैसे कल्लू, का चेला? किस भागत बाटा? हाँ गुरु, कहा तही एक बाबा आ गया, बाबा न हो ढोंगी है, ओमे बहुत मारिस, बहुत मारिस। अरे चेला, टेंशन जिन ला, तोहार बहिन बाटेन गुरु, पहलवान गुरु बाटेन। हाँ। चला हम तोहार बदला लेत ही, चला हमरे साथे। ना, हम ना जाबे, हमार हिम्मत ना लेत बा। नाही, तू चला हमरे साथे। ना, हम ना जाबे। चल बने, ना। हम जात ही तोहार बदला लाई के भाई आवत ही। चेला। हाँ गुरु। चलत तो बाटी हुआ है। हाँ। और हमरे भूत पकड़े ना बा। नाही। लेकिन हमरे जान ला भूत पकड़े बा। ठीक बा? हाँ। तू ओसे कह दिहे, ओझवा से, हाँ बाबा। भूत पकड़े बा और उन्हें झाड़ दे। हाँ, कह दे बहुत परेशान बाटे। हाँ। चला हम ओकर बदला ले। हाँ, चल, अब यहीं से नाटक कर चल जाए। हाँ। नाही देख ओख ले, हाँ, चल। लड़के हमार ठीक होइ गवा तोहरे दया से। हाँ। अउ गहना गुरिया जितना होए, खेत बारी बेच के बाबा, अब हम तोहका लिया के दे देब, जानता है? अरे, देख परबई करे, हमन हाँ बाबा। अरे बाबा, हमार लड़के ठीक होइ गए। लड़के कुल धन होत है, लड़के। ए बाबा, ए बाबा, एक जने कौल लिए के बहुत परेशान है, रत के नोक देख लेता और आराम हो कर देता। अरे बैठावा, बैठावा, मन कौन बात, बैठावा। आराम से भैया, आराम से। ठीक, बैठावा। बैठावा, बैठावा, बैठा। बैठ नाहीं पावत है। अरे, रउहे मर जो नहीं बता। हाँ, अब बाबा। है, मिनट भर में सही होत है। ठीक बाबा, ठीक कह देना होके। अब है, ना दौड़त के जाई है, रुका। हाँ बाबा, तोहरे सड़क में जो ठीक आ जाए। 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट रुका। खुल का, खुल का, खुल का। हाँ, देखा, गाँव वाले देख ला। हाँ, हाँ, एकदम बाबा। उठ के बैठ गए हैं। हाँ बाबा। ये है ताई। अरे हमका आँख जिन देखा। खुल का, खुल के। ए है। ए हा, खुल का, रक्षी। पहलवान बाबा है। पहलवान बाबा। पहलवान बाबा हाथ काकरे लड़कियों को परेशान करे है। हाँ? का चाही तोहका? का चाही बतावा? लड़के काहे परेशान करे है? हम परेशान करे है? अरे बोला नहीं तो बहुत बहुत चुराई चंडाल भगाए है। वहाँ 2 मिनट बोले लिया बा। कुल का बा? हम पहलवान बाबा है, पहलवान बाबा। अरे पहलवान बाबा हो, के बाबा हो, काहे परेशान करो का बताऊ बे? बोला खुल के का चाही? हमका तोसे लड़ाई बा। हमसे लड़ाई बा? हाँ। देख लो भैया, गाँव वाले तोहरे गाँव के पहलवान बाबा हैं। अरे गाँव के पहलवान है हम। ओ हो हो, रुक जे। हमार से एक अंगरक्षक है। अच्छा, अच्छा। करिहैं तोसे। रुका, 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 अब तो भभुतवा देबे इनके। गाँव के पहलवान बाबा आ गए हैं। और ओझा जितना बढ़िया आदमी है, पहलवान बाबा के बुला लिए हैं। अरे बचवा, ओझा हमरे बचवा ठीक कइ देहे हैं। हाँ, हमका लागत दुनो जने में युद्ध न छिड़ जाए। लागत तो ऐसे बे। हाँ। आओ जल्दी आओ। आओ, आओ जल्दी बाहर झटके। अरे शांति, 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 आराम से, आराम से। आराम से। आज गए, अरे आज गए। गाँव वाले, गाँव में बहुत बड़ी आफत आई बाटे। अबे यार, पहलवान बाबा उपरंत ले हैं निकरे ऊपर। दोहाई पहलवान बाबा। दोहाई पहलवान बाबा की। कोनो हमका से कोनो उपाय बतावा कोनो उपाय बतावा बाबा। जौन कहबा उहे जौन कहबा उहे करब। उपाय बाटे, उपाय यह बाटे, जौन कहब ओकर तोहका से माने पड़े। जौन कहबा उहे करब बाबा। आज के दिन बहुत नीक बा, यही लागे ओझा के शरीर में के पूरा जितना चमड़ा बार होए, उखाड़ के सब जने अपने अपने घरे ले जा, टांग दे जा। आज के बाद कौनो आफत ना आए। और अब हम जात बाटी। जय पहलवान बाबा। जय पहलवान बाबा। पहलवान बाबा की। जय भैया, जय भैया, जय, जय। का दादा? ए, रानी खपेता। ए बचवा, हाँ दादा। ऊपर बार उखाड़ा, हम नीचे बार उखाड़ा।